हे मम्मी, मम्मी, काजल के नेउता पहुँचायो? हाँ प्रिया बिटिया, नेउता कुलिन पहुँचवाए देई। काल गए रहेन, काजलौ किहाँ नेउता दई के आई अही। काजल के घरा गए रहेन, उनके बाबू मिले हैं। काजल कहूँ गए रही, बाबू से कहि के आएन कि काजल जब आ जइहैं घरे, तो हमरे घरे पठाई देहो, प्रिया उनका बुलाए हैं। उनके बाबू से कहि के आई है कि आज का पठाई देहो घरे हमरे। मम्मी, तू हमरे काजल सहेली से मिलके ना आई हू, उनका नेउता अलग से दिए के रहा मम्मी। अच्छा बिटिया, हमसे मिली ना तो हम यही से ना कहेन, अब्बा अइहैं तो नेउता दई दिहो। ठीक है मम्मी फिर। या मम्मी, काजल आइ गई। का काजल बिटिया, ठीक है? हाँ चाची, हम ठीक है चाची, तू ठीक है चाची? हाँ, हम ठीक है बिटिया। काल तोरे घरे गए रहे नेउता दिए, तू घरे रहबे ना भइउ, तो तोरे बाबू के नेउता दई के चली आएन है। हाँ चाची, हम बजारी चली गए रहेन। उ का, हमरे बाबू के दवाई खतम होइ गई रही, वही दवाइया लावे गए रहेन चाची। काजल, तुहें प्रिया कब्बे से याद करती है, कहती है हमरे सहेली से मिलिउ ना, हमरे सहेली के नेउता ना दिउ। प्रिया आइ गई तोहार सहेली, बतलाइ लियो, बहुत महान रही हो। जाई हम देखी कुछ काम बहुत। काजल, ठीक है तू? हाँ प्रिया, हम ठीक है। प्रिया, तोहार शादी हुअत है? काल चाची लइके गए रहे हमरे घरे कारड, कारड में जब देखेन तो फिर पता लगा कि तोहार शादी हुअत है। हाँ काजल, हमार शादी तय होइ गया है। हमरे शादी में तुहें रहे के पड़े। अरे प्रिया सहेली, तुसे हम का बताई, तू तो सब हमार परेशानी जनबे करत हो। हम शादी में ना आए पाउब प्रिया। ई का कहतिया काजल तू? साथे दुनू जनी पढ़ा जाता है, साथे जहाँ जाए के हुआ थे जावा जाता है। तू हमरे शादी में ना रहबू तो हमें कैसे अच्छा लागे? हमार शादी, हमरे सहेली साथे न रहिए तो हम कैसे खुश रहबे? अरे प्रिया, हमार कुछ मजबूरी है, समझा करा यार। इतनी बड़ी कौन तोरे ऊपर मजबूरी आइ गया है कि तू हमरे शादी में एक दिन रुक ना सकती हो? तोहे हमरे शादी में रुके का है तो रुके का है बस। अच्छा पगली, से हम का बताई, इतना दिन से साथे रहत हई लेकिन हमार परेशानी ये ना समझ पाई। काजल बिटिया, बैठा, पानी वानी पिया लाई। ए चाची, परेशान न हो, अपने घरे तो आई है, अपने घरे पियास लागे हम पानी पी लेब लेके चाची, परेशान न हो, आओ बैठा। अम्मी देखा, काजल कहती है तोरे शादी में हम रुक ना पाउबे। एको रात की तो ना कहती है मम्मी कि एको रात रुक जाबा। ई तू का कहती है प्रिया बिटिया? हाँ मम्मी, काजल कहती है मैं तोरे शादी में रुक ना पाउबे। इनके काई कौन मजबूरी इतनी बड़ी आइ गया है? हाँ काजल, तू प्रिया शादी में रुक पाबू काजल? हाँ चाची, हम सही कहत हई। घरे अकेले बाबू रहत हैं, अब हम ये चलिए हुए तो अकेले रही हैं। ए काजल बिटिया, तुहे अउर प्रिया का हम दुनू जनी का आपन बिटिया मानी थी। जैसे हमरी ताई प्रिया है, वैसे काजल तू हमार बिटिया हुआ। हम तोहार सब परेशानी समझत है बिटिया, प्रिया चाहे समझे चाहे न समझे, हम तोहार सब परेशानी जानत ही। सुना प्रिया, जाए के काजल की ताई बाजार से सारा सामान खरीद के लेके आओ। जौन जौन बियाहे में पहिरा जात है, सब खरीद के काजल बिटिया के ताई लेके आओ। नहीं चाची, परेशान न हुआ, सब कुछ हमरे बाटे। हे बिटिया, तू परेशान न हुआ, जौन हम करत हई हमका करे दिया। प्रिया, बाहर जा, अंकल से चाबी मांग के और काजल के लइके साथे जा, जौन जौन कहिए इनकी ताई सब खरीदियो। ठीक है मम्मी। अब तो काजल रुके के ताई तैयार होइ जा हमरे सदिया में। प्रिया, चाची फालतू में परेशानी है, बियाह गौने में तनी रुपया लागत है, सारा सब कुछ खरीदइन के परत है, और ऊपर से हमारा खरीदिए सब। काजल, तू एकरी ताई न परेशान हुआ, जहाँ इतनी तनी रुपया लागत है, हुआँ 2-4 हजार रुपया और सही। से कम तू हमरे साथे तो रहबू काजल। काजल, कुछ सोचा ना, चला हमरे साथे बाजार। प्रिया, हमका अच्छा ना लागत है। इतना का सोचत है यार काजल, चला बाजार घूम के आवा जाए। जिद करत है, चली चलत ही। चला फिर। हमरे प्रिया बिटिया के शादी होइ गए, चली जइहैं, अकेले नहीं है, हमहू का अकेले कैसे चली जइहैं। आ गई प्रिया? हाँ मम्मी, आ गए। मम्मी, हम प्रिया के तीन चार जोड़ कपड़ा खरीदे ही। जै दिन शादी भीड़ भड़क्का रहे, तै दिन काजल लइया के अच्छी पहिरी है। हे प्रिया बिटिया, काजल की ताईं गटइया क हरवा, चूड़ियवा सब खरीद दिए गिरा बिटिया। हे मम्मी, हम काजल की ताईं सब खरीदे ही। जौन जौन चीज इनका पसंद रहे, इनके पसंद हम सब जानी थी मम्मी, हम सब इनकी ताईं खरीदे ही। चला बिटिया, अच्छा किहू खरीद दिहू। अब दोनों बिटिया हमार यक्के खान शादी में लगिहैं। अच्छा हे काजल, तुमका हम पहिले से बताइ दियत ही, मोबाइल में देख देख बढ़िया मेहंदी सीख लियो। हमरे बियाह में तुहिन हमरे हाथे में बढ़िया मेहंदी लगायो। हे प्रिया, तू ई कैसन बात हमसे कहती है? हम तोहरे शादी में प्रिया खूब टहल करबे दौड़ दौड़। हम चाची का कुछ करे न दियब, सारा काम हम करब प्रिया। तू मेहंदी लगावे के बात करती है, हम तो अपने प्रिया का मेहंदी लगाउब, साड़ी पहिराउब, इतना नीक के सजाउब कि सारा बराती देखत रह जइहैं। हमार प्रिया इतनी सुंदर है कि देखे वाले ऐसे देखत रहिहैं। सच में काजल? हाँ प्रिया, सच कहत ही। ए चाची, हम प्रिया के शादी में खूब नाचब चाची, खूब गाउब, खूब काम करब चाची। हे प्रिया, तू काहे उदास होइ गयो? उदास रहत हो तो प्रिया, तू एक्कौ अच्छी नाहीं लगतू। अब हँस दे प्रिया, नाहीं अब हम रोवे लागब। नाहीं काजल, या हम हँस देहन, तू रोवा ना काजल। अच्छा चाची, हम जात हई अब घरे। जात या काजल घरे, बिहान प्रिया के हल्दी आए, सबरहिन चली आयु। घरे खाना वाना ना बनावे लागियो, सबरहिन चली आयु, यहाँ भंडारी लाग है, सबेरन से खाना पीना बनावे लगिहैं। हे बिटिया काजल, अपने बाबू के साथे ले आयु। काजल, अपने बाबू के कहि दिहु कि चला वहीं खाए पिए के सब व्यवस्था बाय, अपन अइहें खाइहें पिए, आ तू अपन खाए पियो, देखियो भालियो, सब तोहरे सबही के जिम्मेदारी है। ठीक है चाची, तू कौनो चीज की टेंशन ना लियो चाची। आखिर में चाची, हमरे जान के शादी है, अपने जान के शादी में हम सब काम कइ डाउब चाची। अच्छा प्रिया, अब हम चलत ही, सबेरे फिर मिलब। आज यहीं रुक जा काजल, जैसे काल वैसे आज। अरे प्रिया, हम ना रुक सकित, हम अपने बाबू के टाइम टाइम से रही तो दवाई दिया करी थी। अच्छा काजल, फिर जा तू, बाबू के दवाई दिए के पड़त है टाइम टाइम से। तो अब काजल, सबेरहिन आइ जायु। ठीक है प्रिया, अब हम जात ही। ए दीदी, हमरे प्रिया बिटिया के हल्दी आटे, आज कुछ गाना बजाना गाइ दिया। बिना गाना बजाना के हल्दी कहूँ अच्छी लागत है? दीदी, गाइ दिया। ये भौजी, हमरे एक्कौ सुधिया ही नाहीं न। यही घरे गिरस्ती के चक्कर में सब गाना बजाना भूल गए भौजी। अरे प्रिया बिटिया के हल्दिया में फिर गाना के गाए दीदी? हमार बहिन जैसे प्रिया के शादी बाटे, आज हम इनके हल्दी में गाउब। प्रिया रहत रही तो हमें बहिन के कमी महसूस नाहीं हुअत रही। ए चाची, हम अपने बहिन प्रिया के हल्दी में गाना गाउब, तू ना परेशान हुआ चाची। अच्छा काजल बिटिया, गावा। आया है सारा परिवार बनी तेरी हल्दी में, आया है सारा परिवार बनी तेरी हल्दी में, पहली हल्दी। ए हमरे दिल के रानी, तू हियाँ आए खड़ी है। जब से तुहें देखे ही, तोरे आगे पीछे घूमत ही, कहाँ कहाँ तुहें ना हेरेन। हाँ, बहिरे जौन गाना गावत रही, गाना सुन के हमार एकदम मन खुश होइगा। एकदम सिंपल मा है, कितनी खूबसूरत है। काश ये लड़की से हमार शादी होइ जात। ये लड़की के देखे ऐसे लागत है कि चांद सीधे धरती पे उतरि आवा है। कितनी फुर्सत से भगवान ये लड़की के बनाए हुइहैं। हमरे जिंदगी में आ जातू जान, तो हमार जिंदगी संवर जात। आज हमारी सहेली प्रिया चली जाएगी, तू बड़ा याद आएगी। माँ बाप के साथ हमको रुलाएगी, तू बड़ी याद आएगी। आज प्रिया तू चली जाएगी, तू बड़ा याद आएगी। इतना मस्त गाना गावत, यही गनवा पे हम तोहरे फिदा भा ही जान। भागा तू, कहाँ तक भगबू? हम तोहरे पीछन पीछे तोहार साया बन के रहब। ए भौजी, उ जौन लड़किया हल्दिया पे गनवा गावत रही, उका त हम हियाँ कबहूँ ना देखेन भौजी। बहुत सुंदर बिटिया है भौजी, केकर बिटिया हुआ? हे दीदी, उ झगरू भैया के बिटिया है। बिटिया में कौनो कमी नाहीं न दीदी, सब केथुआ को सहूर गुण है। और बहुत पढ़े लिखे है, ऐसे गाना वाना के सहूर ओकरे सब बाय। ए दीदी, बस यक्कै कमी है, काजल बिटिया के माई नाइन। 8-10 साल के रही, तबै माई काजल के छोड़ के चली गई। झगरू भैया नहीं इनका माई के प्यार दियत है। वहीं तक परदेस में आपन कमात खात रहे। अब 2 साल से घरे आवा है, अब हियाँ रहे लागे। हे दीदी, आपन जौन खेती बारी है, अब वही में धान गेहूँ लगाई के आपन गुजारा करत है। हे भौजी, हमरे राहुल की ताईं ई लड़किया कैसन रहे? दीदी, तुसे हम का बताई, राहुल का इनके बियाह होइ जाते, राहुलो खुश रहते, और हे दीदी, तू खुश रहतू। हे दीदी, बहुत सुंदर बिटियावा है, लेकिन हे भौजी, राहुल शहर में बढ़िया रहत है, बढ़िया नौकरी करत है। राहुल से कही त का जनी ये बियाहवा के माने कि न माने। और भौजी, तुमसे का बताई, जब से देखे ही ऐसन पतुआ सोचित ही कि हमहू के मिल जाते। दीदी, चला प्रिया बिटिया के विदाई के टाइम I गए, एकरे बारे में बाद में बतलाई लिया जाए। हाँ, चला ये भौजी। अरे मोरी प्रिया बिटिया हो, हमारे बच्चा हो, अरे मोरी प्रिया बिटिया, अरे मोरे हथवा का कलछुल। अब कैसे एक लोटवा पनिया मांगब? अरे मोरी अम्मा, अपन ही सथवा छोड़ो मोरी अम्मा। अरे मोरी बिटिया, अंगनवा सून कई के चली जातिया मोरी बिटिया। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया। ये भौजी, अब चुप होइ जा, नाहीं जतने तू रोबू, ओतने प्रिया बिटिया रोइहैं। ये भौजी, अपने जियरा के समझावा, चला अब विदाई करा जाए दिया प्रिया बिटिया का। आज सहेली नाहीं, हमार बहिन हमार साथ छोड़ के चली जाती है। भाई, जौने चीज के दुख परेशानी हुअत रही हमका, तो हम आए के अपने प्रिय से बताई, या नहीं हमार दुख परेशानी सब समझत रही। हे भौजी, भेंट लिया, अब जाए दिया प्रिया बिटिया का। बिटिया पराया धन हुआ थी भौजी, एक ना एक दिन इनका दूसरे के घरे जाए के परे। तू काहे के हमार पीछा करत अहा? आखिर कवन बात यह है, काहे के तू हमका परेशान करत अहा? कुछो ना, तोरे गाँव को नाव पूछे के ताईं हम आइन हैं। अरे गाँव से कौन मतलब है तुम्हें? मतलब कौनो नाहीं न, ये सोचत रहन मामा किहाँ जब अउबे त तोरे घरे घूम टहर जाब। वैसे हम तुमसे एक बात बतावे चाहित ही, तुमका हम पसंद करी थी, हम तुमसे शादी करे चाहत ही। ऐसे कैसे शादी करे चाहत है? जान न पहचान, तू हमार मेहमान, हम तो तुम्हें जनबो ना करित। हमका ना चिन्हतू? हम प्रिया के बुआ के बेटवा ही। हमार नाम राहुल है, हम सरकारी नौकरी करी थी। अच्छा, अपन गौना क नौना न बताऊ तो अपन नमवे बताइ दिया। देखा राहुल, हमार तोहार शादी ना हो पाए। कहाँ हम गरीब, कहाँ तू सरकारी नौकरी करे वाला, ऐसे कहूँ बियाह हुआ था? काजल, यस ना कहा, हम तुसे बियाह करे के ताईं तैयार अही। तू तैयार है राहुल, लेकिन तोहार मम्मी पापा उहे हमसे बियाह करिहैं? राहुल, तुसे हम अपने जिंदगी की सच्चाई बताइ दियत ही, एकरे बाद तू हमसे शादी करे के ताईं सोचा, ई तोहार मर्जी है। हाँ काजल, बताओ का बात यह है? सुना राहुल, हम एक गरीब घरे के बिटिया ही। हमारी अम्मा हमका बचपने में छोड़ के मरि गई। नहीं हमारे बाबूजी बाटे। हमार जिंदगी बहुत मुसीबत, बहुत परेशानी में बीतती है। अब राहुल, हम तुसे का का बताई अपने जिंदगी के बारे में। यही से राहुल, हम तुसे बियाह करे के ताईं तैयार नाय न। हम गरीब खाली सपने देख सकी थी, कबहूँ वो हमरे जिंदगी में पूरा ना होए। यस काहे कहतिया काजल, हम तुसे बियाह करब, हम तोहार सब सपना पूरा करब। ए चाची, अब हम जात ही। ए काजल बिटिया, तू जाती है या मिठाई झोरा म भरे ही, एका लेहे जायो। काजल बिटिया, तू हमरे प्रिया बिटिया के शादी में बहुत काम करियो। काजल, बिहान प्रिया के पगफेरा आए, चली आयो। 10 दिन से यहीं आके बैठा ही। ये लड़की जब से देखे ही शादी में, तब से यह मना कहता है कि यही लगते हमहू बियाह कइके एका लइके चला जाई। ये भौजी, अब हम जात ही अपने घरे। अब तुहे का बताई हम दीदी, जब रुकबे न करबू तो फिर जाओ। ये भौजी, रुके वाली कौनो बात नाहीं न, इतना दिन बीत गया, शादी बियाह पार होइ गया, अब हमका जाए दियो, फिर कब चली अउबे। ये भौजी, अब चलत ही, नहीं गड़िया छूट जाए। जब से बियाह से लौटी ही, तो लड़की के चेहरवा हमरे नजरिया से उतरता ही नहीं। 3-4 महीना के दिन बीत गया, यह हमार मना कहत कि जाई बियाह कइके ओका अपन पतुआ बना के लेके चली आई। का कहती अम्मा? तू बीमारी कटाऊ सुन गया? हे अम्मा, तू काजल के नाव लिहू ना? तुम्हें कैसे पता बेटा कि वह लड़किया का काजल नाव रहा? हे अम्मा, तुसे का बताई हम, बहुत ही परेशान लागत रही उ लड़की अम्मा। तुम्हें कैसे पता है बेटा परेशानी रही? अम्मा, उ ज्यादा देखेन केहू से बोलत चालत नाय रही, तो हम बोलाएन तो फिर बतावे लागी सब अपन कहानी। ए बेटा, काजल तुम्हें पसंद ही है? हम काजल के साथे तोहार शादी करावे चाहत है। ए अम्मा, तू हमसे का पूछत है? जेमा तू खुश हिया, वही में हमहू खुश ही। अच्छा फिर चला बेटवा, कालिन के सीट करा लियो। कहाँ अम्मा? तोरे मामा खिया के बेटवा, वही तो काजल बाटी। अच्छा ठीक है अम्मा, हम आजे कराई लियत ही सीट। ये बुआ, अबहीं गई नाहीं? आई प्रिया बिटिया, कलिया तो आए बुआ आई, चली गए रही सदिया के दूसरे दिन। आए बुआ प्रिया बिटिया, राहुल तोरे भैया के अब काजल के साथे शादी करे के ताईं आई है। राहुल के काजल के शादी करे के ताईं हम काजल के बाबू के लगे तोरे बुआ के लइके जात रहेन, भले चली आई बिटिया। अब चला तू साथे। ए बुआ, काजल के अंदर तू का देख लिहू? ए प्रिया बिटिया, हमें काजल जैसे बहू चाही। ये रिश्ता के ताईं राहुलो खुश है और हमहू खुश है। अच्छा हे दीदी, अब देर न करा, चला। हम गरीब मनई हई मियाँ साहब, आपके खानदान बड़ा है, आपके बेटवा सरकारी नौकरी करत है, और हम गरीब मनई, कैसे हमार तोहार रिश्ता बन सकत है? भाई साहब, ज्यादा सोचा विचारा ना, रिश्ता बढ़िया मिल गया है, और काजल बिटिया के बियाह कर दियो राहुल के साथ। प्रिया के मम्मी, ई तू का कहती है? हमरे काजल बिटिया के शादी ये सबही करे के तैयार है। भाई साहब, एमा कौन परेशानी वाली बात है? हमें तो बिटिया पसंद ही है, हम काजल का अपने घर के बहू बनावे चाहत ही। ये शादी का हमारे बेटवा राहुलो खुश है, हमहू खुशी है। मियाँ साहब, हम समझ ना पावत ही, आप तो बड़ मनई है, हमार काजल बिटिया गरीब घरे के, ये रिश्ता आपका मंजूर है? भाई साहब, तू काजल के शादी की तैयारी करा, हमें लड़की पसंद है, हमें अमीरी गरीबी से ना मतलब है। सुना मेम साहब, काजल हमारे दिल के टुकड़ा ही, वही दिल के टुकड़ा हम तुम्हें सौंप सकी थी, ओकरे अलावा हम कुछ दे ना सकी। भाई साहब, तू कैसन बात करत है? भाई साहब, तू कैसन बात करत है? काजल के रिश्ता हमरे दीदी लइके आई है, तू तो हुआँ नाई गा रिश्ता लइके। एमा दहेज वाली कौनो बात ही नाई ना। काजल बिटिया हमरे दीदी का राहुल का पसंद आइ गए हैं। दीदी हमरे काजल बिटिया का अपने घरे बहू बनावे चाहती हैं। सुना भाई साहब, हम अपने बेटवा के बारात लइके आउब, सारी जिम्मेदारी हमारी है। और तू काजल बिटिया का तैयार कइके मंडप में बैठाए द्या बस। हमें दहेज में कुछ ना चाही, भगवान की कृपा से हमरे सब कुछ है। हमारा बेटवा अच्छा खासा कमाता है, घर दुआर है, खेती बारी है, केहू के देहे से धन ना हुआ है। हमें काजल बिटिया का बियाह कइके एक जोड़ी कपड़ा में पठाई दे बस। भाई साहब परेशान ना हुआ, कौनो गैर ना हुए, हमरे नंद हुए। एक बार कजला बिटिया तो अपनी पूछ ली, भाई खुशी है? ठीक है भाई साहब, कजला खुशी चाहता है, कजला खुशी में का खुशी है, हम कजला से बात कर लेत ही, अगर राजी हुई तो होए बियाह, नहीं तो होए ना। अब प्रिया बिटिया, काजल खुशी है रिश्ता के? ए मम्मी, काजल डराती है कि इतना बड़ा घर है, इतना बड़ मनई है, लइ जाए के बाद हमरे ऊपर अत्याचार न करे। हाँ चाची, हमरे बड़ी डर लागत है। हमार बाप गरीब है, कुछ बियाह में देइहैं ना, तो लइ जाए के बाद हमका सताइहैं, ताला उत्तर मरिहैं, तब हम का करब चाची? हमरन जैसे बहुत गरीब बिटिया है चाची, जौन बियाह कइ लिया थे, बियाह कइके लइके जाए के बाद उनके ऊपर अत्याचार करत है। हाँ मम्मी, काजल सही कहती है। हम ये सोच के रिश्ता का खुशी ना चाची, हमार बाबूजी हमरे बराबरी पे जहाँ बियाह करिहैं वहीं हम करबे। हे काजल बिटिया, तू परेशान ना हुआ। राहुल और हमरे ननद ऐसा ना है कि दूसरे के बिटिया लाई के उनके ऊपर अत्याचार करिहैं। हे काजल, तू कैसन बात करत हो? इतनी घटिया सोच हमरे मम्मी का हमारे ना है ना। इस शादी का हाँ कह दिया काजल, हम तुम्हें बहुत खुश रखब। अगर एका डराती है कि हम तुम्हें ले जाए के बाद मारब गरियाउब, तोरे ऊपर अत्याचार करबे, तो तू अपन थाना और अदालत के मदद ले लियो। आखिर में थाना अदालत अत्याचार रोके के तहत बना है। ए काजल, अब ज्यादा सोचा विचारा ना, ये रिश्ता का हाँ कह दिया काजल। भैया सही कहत है काजल, अत्याचार रोके के तहत थाना अदालत बना है। अब तो काजल चाहे जहाँ मुसीबत में फंस जाओ, परेशानी में, तुरंते 100 नंबर डायल करो, तोरे लगे तुरंत पहुँच जाए। तो वही परेशानी है। हाँ, ई तो बात ठीक कहती है प्रिया। ए प्रिया, तू चाहती है कि हाँ कह दे काजल, तो ठीक है, हम हाँ कह दे, हम तैयार ही है ये शादी का। ए बहिनी, देखा बुढ़िया के देखा, कितनी बड़ मनई है, कितना बेटौना सरकारी नौकरी करत, कितनी रुपया कमात है, लेकिन बुढ़िया के मतिया मार गए रही। जौने गरीब घरे बिटिया से बियाह करे हैं कि कुछ पउबो न करिहैं, कुछ पायो न होइहैं। ए बुआ, कहाँ हियाँ आए के फंस गई तू? का कहती है, कहाँ हियाँ आए के फंस गई? हम अपने बेटा के बियाह करे राजा मर्जी से। ये सोचत हबू कि हम अपने बराबरी बियाह कौन करते? एका हम सोच समझ के बियाह करे। हमें धने भूख नाई न, भगवान जौन हमरे दे हैं, वही में हमें संतुआ खाए। हमें धन ना चाही, हमरे सबही धने के लोभी नाई न।